का करी तो डार्लिंग, काम में पचाए रहे ना। अरे यार, कहीं कहीं छुट्टी कर लीन करा हमरी खातिन, आय? बोले बतियावे खातिन। का करी यार, रात भर तुम जान चटे रहतू, फोने पे फोन लगाए रहतू। अब जौन है कि सुबेरे उठ के कामे पे जाए के रहत है। अब जनतुआ त हाँ, हमारी अम्मा बाबूजी बुढ़ापा मा यहाँ कहाँ कऊ कमाए वाला हमरे घर मा, हमहीं निहन, आय? तब कैसे न कैसे करके अपन मेहनत मजदूरी करके घर चलावे के पड़ रहा। कहीं बियाह करिहा हमरे साथे, बोलत बतला जा, 3 साल होई गई। करबे यार, करबे, पैसा कौड़ी होए तब बहिने तो कर लई। बच्ची, ओ नंदरानी, ए हो, चला रखी, तभी थोड़ी देर बाद ही फोन करबे, ठीक है? हमारी भौजाई बुलावत है। डार्लिंग, बात कइ लिया, नहीं हमका टेम एम ना मिली, ठीक है? रस्ता में जात जात बतियाए लई थोड़ा, नहीं हम काम करे लगबे हुआँ फिर। अब का तुम हमरे बतलाए खातिन टेम नहीं निखारी सकत हो? हे मोरे भगवान, जब देखा जब तुम, जब देखा जब तुम फोने पे का जनी किसे बतलावा करतू बच्ची, हैं? तिनी के बच्ची डेर दबाव में रहा, तोहार भैया जनी है बेचारे मेहनत मजूरी करत ही, हैं? गाँव देश में बदनामी न करवाए दियो बच्ची, का करा करतू जब देखो जब फोन कानन में तोहार लाग रहा। ए भौजी, का बिना मतलब की बातें करतू हैं? अरे पढ़ी तो लिखी तो हमारी नौमन तो सहेली हैं, हैं? फोन पर फोन लगाए रहती हर एक काम काज खातिर, तो का करी, बतलाए के पड़ता है। आजकल जेको जत्ता जैका चरावत है ना, मनई पता है, राते दिन का बिटीवन से ना बतलाई इतना राते दिन। का पता भौजी तुमका, का पता, तोहार का मतलब है कि कौनो लौंडवा से बतलाई है? केहू जानत नहीं ना कैसे बतलातू है? आय, राते दिन का बिटीवन से ना बतलाई, ठीक है? हमका ज्यादा बेवकूफ ना बनाओ। आ कही तब के अब सुधर जाओ। खैर छोड़ा वो सब बात, हम बतावा यान कि तोहार देखुआ आवत ही। कौन देखुआ, कैसे देखुआ? अबे हम पढ़ाई करबे, हम शादी वादी ना करबे, बताई दी ना भौजी हम। कैसे शादी ना करी हो? आय, भैया तोहार कह गए हैं कि अच्छे से तैयार करवाए दिया, अब दोपहरी तक का भैया आवत ही और देखुआ आवत, ठीक है? अब जौन है 20-25 साल की होई रही, बियाह न करिए, बूढ़ी हो जाइए तो यहाँ दुल्हा मिले ही है। हम ना करब, ठीक भौजी, हम अपने मनपसंद का बियाह करब, लव मैरिज। आई गई आखिर ना, आखिर आई गई वही बातें पर, लव मैरिज करी है। अपने भैया का नाक कटावे में लागी हो का? नाक का कटावे में यहाँ दुनिया करत है लव मैरिज, हैं? हमहू अपने बॉयफ्रेंड के साथे बियाह करब, हम कौनो लड़का के पसंद करे हन। बताओ भला, मने हमार एकदम शक सही निखरा। हम सोचते रहन कि जाना कौनो लौंडा से राते दिन बतलातू है, मने वही लौंडा से बतलातू जौने से वही से बियाह करी हम। हाँ भौजी, वही से बियाह करबै। इतना नीक घर दुआर, आय, आ लखनऊ में यहाँ रहत लड़का वाले सब पूरी फैमिली घर दुआर बना है, नौकरी चाकरी वाले बहिनी, अपन जिंदगी न बर्बाद कर कौनो लौंडावा के पीछे। बढ़िया जौने का यहाँ रिश्ता तोहार मौसिया लइके आवत है, चुपचाप मुंह दबाए के कइ लिहो। हम ना करब, ना करब, एक बार नहीं पच्चीसों बार कहब, हम करब अपने बॉयफ्रेंड के साथे। का करत तोहार बॉयफ्रेंड, ई बताओ हमका। हमार बॉयफ्रेंड ईंट गारा करत मेहनत मजूरी, लेकिन हम एक दूसरे से बहुत प्रेम प्यार करीत है। पगला न ज्यादा पगला, तोहार दिमाग ना खराब हुए। एक नौकरी चाकरी वाली फैमिली मिल रही लखनऊ में, यहाँ सब रहत ही, हैं? तोहार दिमाग वही लेबरगिरी वाले के साथे लाग है, हैं? जाए ईंट गारा करवाए जाए, हैं? वो तसला उठाई तो तुम गारा में यहाँ पानी ना आया, ठीक है? लौंडावा के पीछे पगलानी है, इतनी नीक नीक फैमिली आवत लखनऊ से, हैं? इनका ना पसंद, वही लौंडावा के पीछे लट्टू है। हे भौजी, हम एक दूसरे से बहुत प्रेम करी, ठीक है? हमरे प्रेम के बीच में जो कोई परी बेजे हो जाई। बतावा भला, ई का बदनामी का यहाँ तक ख्याल ही नहीं ना। सास ससुर मर मर चले गए हैं, हैं? छोड़ छोड़ हमरे माथे बदनामी करावे में लागी, बदनामी। ए भौजी, एमे बदनामी वाली कौन बात है, हैं? आजकल दुनिया लव मैरिज करत है। ई लव मैरिज का होइगा, दुनिया भर के आजकल के तमाशा होइगा। हम नहीं जानित कुछ। तोहरे भैया की सब बातें पता चली है ना तो माई टूरी डरी है, ठीक है? हाँ तो बतउबो न करे, के कहिस तुमसे कि भैया से बताए दिहो? बताइए तो तोहार झोंटा पकड़ पकड़ी नोचब हम। आय रे मोरी मैया रे मैया, तिनका बड़े छोटे का अदब लिहाजे नहीं, तमीजे नहीं कि कैसे बात करे के चाहिए, बड़ी भौजाई आइन कैसे ना करे के चाहिए। देखा तो कैसे कहा था। हाँ तो का करी, हमरे प्यार के बीच में यहाँ जे केहू परी ना ठीक ना होई, ठीक है भौजी? अब भैया से बतावे कोशिश ना करियो, हम नहीं जानित, हम ना बताउब कुछ। तैयार होई के अबे थोड़ी देर बाद आ रहे हैं तोहार देखुआ, बैठ जाए वाए, ना बैठी हो तो फिर जवाब दिया अपने भाई करा का। हाँ ठीक, हम बैठे तो जाबे, लेकिन हम बियाह ना करब, बताए दीना। जाओ मन हुआ जौन करे, ठीक है, लेकिन बत्ती समय तुम बैठी जाओ, जौन जौन पूछे निकी तरह तरीके से बताए दिहो, बताए दिहो कि हाँ खाना दाना बनावे आवत है हमका, आ जौन है कि पढ़ाई लिखाई करे, सिलाई बुनाई करे आवत है, हर प्रकार का खाना बनावे आवत है, भौजी सिखाए, सब कुछ बताए दिहो सच्चाई। हम ना बतउबे, कहि दिया हमका कुछ अउतइ नहीं। जो मन हुआ जौन करो, अपने भैया के नाक कटावे में लागी हो ना, काहे के भैया के नाक, भैया कुछ पता ही ना चली। और जो तुम बतइया ना, तोहार झोटाना पकड़ के नोचब। आजकल के नंदन के कौनो सहूर सलीका नहीं ना कि हमार भौजाई आए, हमसे बड़ी आए, का कही आए, देख लियो कही विधि बात करती है नानी। हरिकेश का फोन लगाए के हम बताए दई। हेलो। हाँ हेमा, बताओ। हमारी बात ध्यान से सुनो। का आय हेमा? कही तरह ना हमारी भौजी आई रहे हमारे लगे, तो ना कहत रही कि थोड़ी देर बाद तैयार होके बैठी जाए, तोहार देखुआ आवत है, बताओ का करी हम? तो कहत रही तो बैठ जाए, और का करी हो फिर? मिलबे ना तो तुमका हम कचरब कस के हरकेश, ठीक है? बताओ भला, हम तुमसे प्यार करी, तुम हमसे करत हो, हैं? तुम कहा तो बैठी जाए तैयार होई के? अरे यार, हम काम कर रहे हैं, तुम डिस्टर्ब कर रही हो, आय? बैठ न जइहे तो का करिहा फिर, आय? मने हमरे साथे 3 साल का रिश्ता जोगाए रहे हो, आय? ई बताओ हमका पहले, बियाह न करिहो का तुम हमरे साथे? करबै तो हम कब ना करे है ना, लेकिन पैसा कौड़ी अबे हमरे घर में 1 रुपया नहीं ना। तुम चाहे जस करो, चाहे कोर्ट मैरिज करो, चाहे हमका चाहे जस जौन है कुरिया में रखो, हम रहे के तैयार है ना, लेकिन हम दूसरे के साथे बियाह करे के तैयार नहीं। हाँ, हम तुम्हरे साथे करब। ए हेमा, हम कहाँ मिनहा करे हन, लेकिन थोड़ा कमाए ले 2-3 लाख तो करी बियाह। ऐसे हमार घरो नहीं न भाई, कच्चा बना है, यहाँ एक आधा कमरा तो बनवाए लई। हम कहा ना कि हमका कुरिया में रखिए तबई ना हम रह लियाब। चलो अच्छा, अबई तो निपटाओ पहले देखुआ वालेन का यहाँ। ठीक है, अबई तो हम निपटाए दई थे, बाद में हम तुमसे निपटब ना करिहा तो। ठीक है, जब ना मनिहा तो फिर हम तुमका कुरिया में यहाँ रखे के तैयार हन, का बताई। बियाह तो हम कहूँ अंते ना करबै, करबै तो हरिकेश के साथे करबै। हरिकेश हमका बहुत पसंद है। हरिकेश कहिया मारो पिटाई लगाई दई थे, और कौनो दुल्हा थ्वारे मार पिटाई खाई लई। कम से कम इतना सुधारी ना 2-3 साल में यहाँ, तो यही के साथे करी बियाह, काहे अंते जाई। हाँ, खाली यह है कि पैसा कौड़ी में कमजोर है हरिकेश अबई। कौनो बात नहीं, जहाँ प्यार है वहाँ पैसा कौड़ी मायने नहीं रखत। तैयार हो जाओ, आए गए तुम्हारे देखुआ, अब भैया आए गए दुआरे बैठी, सब जने वनात है तुमका। जल्दी से थोड़ा मेकअप वेकअप लगाए लिए, तैयार हो जाओ। मेकअप के तुमका कौन जरूरत है? गोरी सुंदरी तो ऐसे तबई तो तुम्हारे आगे पीछे लौंडवा तुम्हारी लाइन मारा करत दुनिया भर के, पूरे गांव भर के। ए भौजी, तुम जाओ हियाँ से, हम आई जाबे। ठीक है, तुम टेंशन न लियो, देखवही तो हम करउबे करब, लेकिन बियाह न करब। जौन मन हुआ जौन करा, हमार नाक कटाओ, अपने भैया का नाक कटाओ। एक जनी पैदा करके ऊपर का चली गई है, गोरहरी बिटिया, हैं? पूरे गांव के लौंडवा इनका लाइन मारा करती, आगे पीछे घूमा करत, जैसन घर से निकरत। चलो ठीक है, देखवही तो कराइन ले, हमहू तो देखी कौन लखनऊ के पार्टी आई है। यस जवाब दिया मैं कि हाँ, उनका बतावत न बानी। पानी वानी पी लिया बहनी? पी लूंगी पानी, कोई टेंशन नहीं है, पहले हमारी देवरानी को तो दिखाओ। क्यों नहीं सासू मॉम जी? हाँ बिल्कुल, पहले हमारी बहू तो आ जाए, उसको एक बार देख लूँ, पसंद कर लूँ। अगर पसंद आ गई तभी पानी पियेंगे, नहीं पसंद आई तो हम लोग बाहर नाश्ता पानी कर लेंगे। हम लोग ऐसे नहीं हैं कि बहू पसंद आए या ना आए, पानी पीते रहें। अच्छे विचार हैं, यही सब हमारे यहाँ चलत। लेकिन आप लोग तो लखनऊ के आए हो, शहर के आए, तब वही देखा गाँव वाले सब मानत हो, जौन है रस्म रिवाज। हमरे मौसिया नहीं आए, बियाह लगाए दिहिन आए, आप लोगन का भेज दिहिन, आए नहीं ना। वो क्या है ना, उन्होंने बोला है कि आप लोग चले जाओ, लड़की देख के आ जाओ, अगर पसंद आती है लड़की तो आगे बात फाइनल कर लेंगे। अगुआ फिर बीच में है, बिचवलिया तो। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है फिर। अब बुलाओ भाई हमारी होने वाली देवरानी को, हम भी तो देखें। बिल्कुल बिल्कुल बच्ची, बुलाइत है। देखो भाई, हम रहने वाले जरूर शहर के हैं, लेकिन गांव मॉडल में हमारी देखो ये बड़ी बहू रहती है, सर पर से पल्ला नहीं हटता है इसका कभी। हाँ, अदब, सहूर, सलीका, संस्कार इसके नस नस में भरे हुए हैं। यह चाहबे करी बहन जी। तो इसलिए मैं चाहती हूँ कि जैसे मेरी बड़ी बहू है, संस्कारी है और अपना अच्छे से मान सम्मान करती, खाना पीना बना के देती है सबको, पूरा घर परिवार संभालती है, उसी तरह हमारी होने वाली छोटी बहू भी रहे। संस्कार तो हमरे नंद के इतना कूटी कूटी भरे कि नौ हाथ का जबान है। अब का बताई, ओका बॉयफ्रेंडन से चक्कर है। अब का कही, कौनी तना ये बियाहवा होई जाता है, छुट्टी मिलता है, नहीं नाक कटाई ले कहीं न कहीं। का करी, इनके भैया का बतौबे तो वो गुस्सइहैं, मारी टूट डरिहैं। बिटिया जाती है, बड़ी सयानी है, बतौब ठीक है नहीं, नहीं टोला मोहल्ला मनई यह कही कि भौजाई मरुआवत है। ले आओ भाई मेरे होने वाली देवरानी को, लगता है सजने संवरने में जुटी हुई है। हाँ, हाँ, बच्ची, सजे संवरे में जुटी। आजकल की बिटिहनिन का जनतुए हैं। आँखिन में यहाँ पांच प्रकार, चार प्रकार का तो मेकअप रहत आँखी में। लिपस्टिक में दो तीन तरह के लिपस्टिक लगावती हैं, भौहन में दो तीन तरह के बिन्नी लगाई हैं, फिर कतना तो मेकअप रहत है, तो तैयार हुए में थोड़ा टाइम लागत है। जाई अच्छा, हम बोलाए लाई, आप लोग पानी नहीं पियो, हम बोलाए के लाई। जा बोलाए ला, बहुत टेम होइ गई इनका सबका फिर। हम जाई थे, आप लोग बैठो, आई थे लइके। बस एक बार हमरी ये बहिनी का रिश्ता तय होइ जाए, फिर चाहे जहाँ से हमका कर्जा पानी काढ़ के लइके करे के पड़े, लखनऊ एक बार पहुँच जाई, तो अपना छुट्टी आराम से जिंदगी बीते जाई हमरी बहिनी का। ऊपर से हमरे माई बाबू देखिहैं तो कहिहैं, "हाँ, भैया करिस बियाह बहिनी के, तब देखे लाग का, इतना अच्छा बियाह तो हमारा माइयो बापा ना कर पउती, ढूंढ पउती, इतना अच्छा रिश्ता मौसिया देखवाइसी।" यहाँ जाबे जींस टॉप पहिर के, यहाँ घर वाले कपड़ा पैजामे देख के अइसने भड़की जइहैं। का जनी कहाँ का गई हैं माँ, कहिन तैयार होइ जा तो गायबे होइ गई, का जनी कहाँ का। नंदरानी, ओ नंदरानी, भीतरे हो का? आ भौजी, हिये है ना भीतरे। हे, ई का है पहिने बच्ची? ई कौन रूप बनाइ लिहे बच्ची? पैजामी और ई सब का है पहिर के? आय? अरे नीक नीक सलवार सूट पहिरे रही हो, ऊका उतार के ये पैजामी पैजामा पहिर लिहे हो, आय? अरे नीक घरन के आई, संस्कारी हैं, उनके बड़की पतोहिया आई तो उन मूड़े पर से धोती अबे तक का नहीं उतारी। ई तुम बंडी बंडा पहिन के पैजामा जातू है, सलवार सूट पहिर के आ जाए। ए भौजी, हम तो यही बीती जाब, जेका पसंद करे को पसंद करे, नहीं भाड़ में जाए। बेइज्जती कराए, बेइज्जती। अबे तक का नीक नीक लाल लाल सलवार सूट नीक नीक पहिरे रही, अब उतार के बंडी बंडा पहिर ली। तोहार भैया का कहिहैं? भैया का कहिहैं का? भैया के आगे तो पहिरी थे, भैया का कहिहैं? अरे मने भैया के आगे पहिरते हुए, लेकिन नए नए मेहमान आए हैं, तुमका द्याखे आए हैं, थोड़ा सलवार सूट पहिर लियो है, ना हुआ तो साड़ी लपेट लियो हमारी। साड़ी नहीं तो मसूड़ा लपेटवाई हम। तुमका पता है कि हम फॉर्मेलिटीज करे जाई थे, हमका शादी ब्याह नहीं करे, ठीक है? कौनो रिश्ता नहीं जोड़े का। अब चले के हुआ चला, नहीं हम जाबा ना करब। अच्छा ठीक है, जाते तो है नानी, जबान कचर कचर चलाए ना हुआ खतन्नी की तरह, चुप्पे शांति से ती खड़ी रहे हो, जौन जौन पूछे सुधे न मुँह बताई दी हम। हाँ चलो, मारी नाक कटाए हैं, नाक हमारी, ई तो नाक लिहाज लई डूबी हैं। साड़ी लुगा पहिर के जाबा, जब सब दई बताई दी ना कि हमका बियाह नहीं करे का, नहीं करे का। आवत हमार नंद, वो का कहत ना, आजकल टेम लगता है तैयार होए में। हमारी बहिन एकदम देखते तुमका पसंद आइ जाई, एकदम गोर, एकदम सहूर ढंग वाली, कौनो चीज के कमी नहीं ना के अंदर। हाँ, सब प्रकार का खाना बनाई लिए, पढ़ाई लिखाई तब अच्छी है। अब का कही, अपने नंद का तनी बड़ाई कर दे कि कर लिए छुट्टी मिले इसे। चली जाइए छुट्टी मिले। हाँ, नहीं तो दसन ठैयार आगे पीछे घूमा करत ही। एके सकल सूरत अतनी नीकी बनी गोरहारी है कि पूरे गांव के लौंडे फिदा हैं। अरे बुला भाई, कहाँ गई होने वाली देवरानी? आ जा बच्ची, आ जाओ। चलो भैया रही हैं इनके तो ज्यादा चकर चकर ना करिहैं, भैया का अपने डेराती। हे भगवान, हमार भैया हियाँ बैठे हैं तो हम कुछ बोली नहीं सकित। कौनो न कौनो बहाना लगाए के भैया के हियाँ से पठाई दई। आए गई बहिनी। ए सासू मम्मी जी, होने वाली देवरानी तो बहुत सुंदर है। सुंदर तो है, तुम तो उसके एक कोने की भी नहीं हो। देखो कितनी गोरी चिट्टी। क्या सासू मम्मी जी, हमारी बेइज्जती करने के लिए लाई हो यहाँ पे? नहीं नहीं, तुमको लाई हूँ कि अपनी देवरानी पसंद कर लो। भैया, यहाँ तुमसे थोड़ा काम है। हे भगवान, कौन पट्टी पढ़ावे वाली। हे भैया, घर में कुछ रहा नहीं बनावे के पकौड़ी सकौड़ी, नहीं तो बनाए लीन जाते। बाहर से जातू नहीं इनका पंचन का तिनी के पनपियाव में यहाँ समोसा मोसा ले आओ जा चाहवा। और घर में जनतुआ है, दूध दूध नहीं लागत। अच्छा ठीक बहिनी, हम ले आई था, अपन जौन जौन पूछे बताए दीस, ठीक? कहाँ का जात हो? समोसा लावे जाइत। चाल बाजिन कलाकारी खेली गए, भैया का पठाई दई तो कुछ भी ये बोल सकत है। का हो भौजी, ठीक है कहा ना, भैया का पठाई दी ना, अब देखे हमार तड़ी तड़ जवाब कहीं भी दई था। पाँव छुई लिया जा, जा। कौन से पैर, कैसे पैर, किसके पैर? वाह सासू मम्मी जी वाह, ये तो हमारी होने वाली देवरानी बड़ी जबरदस्त है। हम देखने में नहीं अच्छे हैं ना, लेकिन देवरानी तो गोरी चिट्टी है। जवाब तो सुनो इसके, आज तक हमारे सर पर से पल्लू नहीं उतरा है। और इनको देखो महारानी को, अंडी बंडी पैजामी पहन के आई हैं। धत तेरे की नाक कटाए ली जाए के डर रहा है भवा। कोई बात नहीं, पैजामी और टी शर्ट ये तो सब आजकल चलता है। हाँ हाँ, कोई बात नहीं, तो हमको तो सूट सलवार तक पहनने की इजाजत नहीं है और इसको बता रही हो कि ये तो सब चलता है। अरे तो तुम्हारे जमाने में नहीं चलता था, तुम बड़ी थी। हाँ, अब ये छोटी है, कॉलेज पास है, इसके जमाने में सब चलता है। सासू मॉम जी, मेरी शादी के अभी 2 साल हुए हैं, मेरे एक बच्चे भी नहीं है, ठीक है? मेरी शादी बहुत पुरानी नहीं हो चुकी है, ठीक है? लियो, ये देखवही करे आई कि खुदे सास पतोह लड़े आई। अरे एक बार देखो, अपनी होने वाली देवरानी को मिलो, पूछो क्या आता है क्या नहीं आता है। क्यों इतना भड़क रही हो, हाँ बड़ी बहू? हाँ हमारी होने वाली देवरानी जी, खाना वाना पकाना आता है? मुझे खाना तो नहीं पकाना आता है, लेकिन इंसान को पकाना बहुत अच्छे से आता है। अरे बहिनी, थोड़ा नाक लिहाज बचाए रहो। अरे बियाह बहुत अच्छा लड़िका, जॉब वॉब करत, नौकरी वोकरी करत है बहिनी, का वही लेबरवा के पीछे पगलानी हो, बियाह कइ लियो आए, तोहार जिंदगी सुधर संवर जाई। वाह सासू माँ जी, क्या होने वाली तुम्हारी छोटी बहू है, ऐसी ही बहू लाना है ना? मजाक कर रही, आजकल की लड़कियां थोड़ा होती हैं, पढ़ी लिखी हैं, मजाक हंसी करती हैं। हाँ हाँ सासू मम्मी जी, जो पढ़ी लिखी लड़की होती है वही मजाक करना जानती है ना। होने वाली देवरानी जी, सिलाई कढ़ाई कुछ आती है, कुछ बना लेती हो? मुझे बस रील बनाना आता है, उसके अलावा कुछ नहीं आता है। नाक कटाए रहो नानी, सीधा साफ साफ जवाब ना दिहो, ये खातिर त अपने भाईकरा का पठाई दिहो हियाँ से। वाह सासू मम्मी जी वाह, क्या आपकी छोटी बहू मिलने वाली है, गजब। और बताओ सासू मम्मी जी, रिश्ता मंजूर है? देखने में तो सुंदर है, सुडौल है, स्लिम है, कितनी सुंदर है, अच्छी तो है, कोई बात नहीं। रील वील तो आजकल की लड़कियां बनाती ही रहती हैं, पढ़ी लिखी हैं, और क्या चाहिए? ए सासू मम्मी जी, तुम्हारे घर में हम ही तो नहीं सुंदर सुडौल हैं, और तो ये तो सुंदर सुडौल है ना, अकल हो चाहे ना हो उससे कोई मतलब नहीं है, बस रंग देख के ना लट्टू हो गई हो लट्टू, जो तुम्हारे सर के बार नोचेगी ना तो तुम्हें पता चलेगा। और होने वाली देवरानी जी, और क्या क्या आता है? नाच गाना आता है? क्योंकि जब हमारी शादी हुई थी पहली बार, हम भी लखनऊ गए थे तो पूरे मोहल्ला की औरतें आई थी, मुझसे डांस करवाया गया था। आता है कि नहीं आता है? हाँ, नाच गाना तो ऐसा आता है कि इंसान सुनता ही रह जाए, देखता ही रह जाए। चलो कुछ तो अच्छा आता है, जरा नाच के दिखाओ। दिखाओ बहू, नाच के तो दिखाओ। और हाँ, साथ साथ में गाना भी सुना देना। नाचे गावे में तो बजावे में हमारी नंदरानी के आगे सब फेल है। हे नंदरानी, नीक नीक गौनई गाओ जौने तुमका पसंद कर लिए, ठीक है? भड़काओ ना अब ज्यादा, बियाह कर लियो, नीक रिश्ता है। अरे भौजी दूर पछारा था, नाच गाए के बजाए के दिखाई दई। सासू जी तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। इतने गाना आवत नीक नीक नहीं गाए रही, देखो का गाए रही। सासू जी तेरी एक न मानूंगी, फिल्म चंद्रावल देखूंगी। अच्छा अच्छा, नाच गाना अच्छा है देवरानी जी। अरे हमरे नंदरानी कहिया एक से एक गाना भजाना आवत, कीर्तन भजन आवे, सोहरे नकटा आवे, नाच गाना आवे, सब चीज गाए बजाए लेती हैं। अब जौन जबाने पावा वा गाए देहिन है। नाक कटाए रहो नाक, कहाँ रहे नीक नीक अउ कौनो गौनई गाए देतू, ससुइया भड़क ही जाई तब। अरे भौजी, हम भड़कावन खातिन तो गाना गावा। हे भगवान, यहाँ कर लिए रिश्ता कैंसिल ना करें इनके बर्ताव में यहाँ। सासू मॉम जी, अपनी खोपड़ी के बाल नोचवाने हो ना तो इसको बहू बना के ले चलो, ठीक है? जिस इज्जत मान सम्मान से मैं सबको रख रही हूँ, खिला पिला रही हूँ, सारे काम करती हूँ संस्कारी बहू की तरह, उस तरह तो ये नहीं रहने वाली अपने घर में। देख लो अब जैसा तुम्हें ठीक लगे। बहन जी, अब हमार नंदरानी थोड़ा खरबर ये पढ़ी लिखी हैं, बाकी लेने देने में कौनो टेंशन नहीं। निरिज फ्रिज, कूलर, पंखा, मशीन, टीवी, वॉशिंग मशीन, सब कुछ दीन जाई। अकेले हमारी नंद है, खाली बस तुम हाँ कर दियो। बाकी आजकल के लड़किन के तो फैशन हुआ है, रील बनाउब, नाचब गावब, जींस टॉप पहिरब, ई तो सब फैशन हुआ है। हे भगवान, बस हाँ कर दिए बस। इतना नौटंकी झाड़ दी ना, हाँ तो करिहैं ना। इतनी बिगड़ैल लड़की को हाँ कह दई। बताओ बहिनी होरी, लड़की पसंद है कि नहीं? बता सासू मम्मी जी, क्या बोलूं? हमारी तरफ से रिश्ता मंजूर है। जितना नौटंकी करे हो ना तुम, वतने रिश्ता मंजूर होइगा तोहरी नौटंकी न पा। अब करो बियाह। अरे भौजी, इतना नौटंकी करे हैं, तब इनो रिश्ते खातिर हाँ कर ली सी बुढ़ीवा। का भवा? का भवा का? तुम्हारी बहिन उनका सबका पसंद आई गए, समोसा वमोसा लाई हुए तो दियो। समोसा तो नहीं मिले हुए, बैठ रहे न, फिर दूसरे दुकान गए, तीसरे दुकान गए, कुछ मिलबे नहीं बा। अरे सासू मम्मी जी, इतनी बिगड़ैल लड़की को अपने घर की बहू बनाना चाहती हो? हे भगवान, ये हम कहाँ फंसी गए हैं? अब कौन जवाब दे भैया भौजी के हम बियाह ना करब? भौजी तो जानती नहीं है, लेकिन भैया से हम का कही? चलो ठीक है बहन जी, फिर ये आगे लेनी देनी के आओ, जौन तारीख दिन पक्की करे होए, अगुआ के माध्यम से होई। ठीक है बहन जी, हमें कोई प्रॉब्लम नहीं है, लेने देने के पीछे आप लोग परेशान मत होना, ठीक है? मुझे जैसी लड़की चाहिए थी वैसे मिल गई है। घर में एक बहू सीधी साधी तो एक बहू थोड़ा तेज तर्राक तो चलेगी। पानी वानी नहीं पियो आप लोग? कोई बात नहीं, नेक्स्ट टाइम पियेंगे, अब हम लोग को चलने दो, ठीक है? मेरी होने वाली बहू, इधर आओ जरा। जा बहिनी, जा। जा भौजी, वो जितना नकल करे हो ना, तुम्हार नकल सब उनका मने भाईगा। मेरी होने वाली प्यारी बहू, लो बेटा, ये सगुन के 10,000 रुपया है, इनको रख लो, आप अपने लिए कुछ ले लेना। बाप रे बाप, देखो वही में 10,000 मिले तो आगे चल के केतना मिली। बड़े अमीरे घर से नंदरानी के रिश्ता है, बस समझ जाए तब। देख लिहे मोटकी, अपने बहिनी के कत्ता बढ़िया रिश्ता लगवाए न। हे भगवान, ई पैसा कौड़ी हमका नहीं चाहत रही, हमका तो अपने हरकेश लगे जाए का। अच्छा बहन जी, अब हम चलते हैं। ठीक है बहन जी, कुछ खाबो पीबो नहीं भाइयों? कोई बात नहीं, अब तो खाना पीना आना जाना लगा ही रहेगा। देख लिहा बहिनीवा, कितने बढ़िया घर से रिश्ता लगवाएन तोहिका, आए? बढ़िया हमेशा खुश रहिसु, देख कितना रुपया मिले तोहिका, देख वही न। अच्छा तो ठीक है, अपन काम धंधा करत जाओ, अपन जौन जेका करे के होए, मौसी के फोन आई आगे तो फिर बताउब जस हाल चाल होइहैं, जही का डेट वेट निश्चित करवइहैं, करवाई दीन जाई। आओ, हम जाई जाए कामे पर, यहाँ दोपहरी में लौट के आवा रहे, ठीक है? ठीक है बहिनीवा, खुश है? हाँ भैया। चलो अच्छा, हम चली थे। अच्छा फंसी हो अब। ए भौजी, लियो पैसा वैसा पकड़ा, हम ना करब बियाह। कैसे ना करियो? तनी नौटंकी झाड़ियो है, कैंसिल हुए खातिन तब ना उनका पंचन का तुम पसंद आइ गई तो बियाह तो करइन का परी। आ नहीं दिहा अपने भैया का जवाब, हम तो न बोलब कुछ। नाक कटाव न लागी रहा, वही लौंडवा का पीछे न पड़ो, आराम से बियाह कर लिया, अपन सुखी जीवन बिताओ जाए, ठीक है? नहीं लेबरई गिरी करत रह जाइए तुमहू वही के साथे। देख नहीं लेतू, देखो इन 10-10 हजार रुपया मिले, आगे चल के समझो महारानी बना के रखिहैं तुमका। इतना नौटंकी तुहार देखिन तब ना तुमका पसंद कर लिन, तुम्हें सकल सूरत पा। दिमाग ना खराब हुए नहीं तो। अब लियो अपने पैसा पकड़ो, जौन मन हुए जौन ले लिहो, कपड़ा लत्ता सिलाई लिहो। नौटंकी, कितना बढ़िया रिश्ता लगवाइन मौसिया, इनके नौटंकी। देखी तो फोन लगाई हरकेश लगे। हेलो। हाँ माय डार्लिंग हेमा, का होई रहा, का भवा देखवा हेमा? अरे यार, हम इतना नौटंकी करेन, इतना नौटंकी करेन, तब ना हमका पसंद करके चले गए सब। आय? तो फिर? तो फिर का, हम बियाह थोड़े करब? ए हम बताई था, हमका बियाह नहीं करे का। भैया से बतावे के हमका हिम्मत नहीं ना। हमका हियाँ से लइके निकाल के चलो, चाहे जस अपने घर में राखा चले, हमका चाहे भगाए के लइके चलो। ई का कहतू हेमा डार्लिंग? आय, भाग का इहाँ भाग का शादी करिहो? आय, केहू गाँव समाज में रहाई देई? चाहे रहाई दिए, चाहे न रहाई दिए, ठीक है, हम न जाबे कहूँ अंते बियाह करिके। अरे हमहू तो यही कही थे, थोड़े दिन रुक जातू तो हमहू थोड़ा पैसा वैसा कमाए के फिर बियाह करित। ऐसे भगाए के लउबे तो हमरे घर वाले रहे थोड़े दिया हैं। हम नहीं जानित कुछ, हमार शादी समझो यही महीना के अंदर अंदर कर दिया है तुमका। अब बस यही महीना में कुछ न कुछ करे का है। अब का करी, इतनी जल्दी पैसा तो इकट्ठा न होई। एक काम करो, कल तुम हमसे मिला आओ, हम नहीं जानित, बस कुछ, बात खत्म। अच्छा ठीक है। बियाह तो हम करब ना। ए, नहीं तो अखलऊ के लखनऊ का पार्टी आए चाहे जौनी आए, अमीरी से थोड़े हमका मतलब है। हम जाई जाए काल मिले, भाग का शादी कर ले आओ। पैसा दे के हमका लोभावे चली है। इबित के पैसन का मारा लात तनु ऐसे गिर जाए। काल यही फिटफिटिया लइके हमारा हरकेशवा तो वही के साथे निकल ले अब हम। अंदर आनी, खाइए खाना निखार दे। कहाँ का चली गई? खटिया तो खाली पड़ी। अरे मोरी मैया, पैसा वैसा फेंक के कहूँ चली गई। बतावा भला, इनका पैसन के कौनो कदरिन नहीं ना। पगलाए गई लौंडा के पीछे, पगलाए गई। ईंट गारा करे वाला लड़िका आए, वही के पीछे बैलाए गई। जाए हम वहीं सुबीते धरी दई जाए। हे भगवान, इतना टाइम होइगा, हमारी हेमा आई नहीं ना अब्बई। का करी, शादी कसक कई लई, हमरे रुपया जेबे में कम नहीं ना। बियाह करे के लिए कम से कम 4-5 लाख रुपया होए के चाहिए। ए हमार डार्लिंग, इंतजार के घड़ी खत्म हुई, हम आए गए। ई का हेमा, ई अटैची अटैची लइके कहाँ का जातू तुम? ए हमार डार्लिंग, इतना परेशान काहे हुआत हो? हम अटैची उटैची में कपड़ा भर के लइके चलियन हमेशा हमेशा के लिए। अब हमका तोहरे साथे रहे कि तोहरे घर में रहे, ठीक है? हमका बियाह नहीं करे का, बियाह हमार तय हुई गया। यही डेट 15 का यहाँ बियाह है। खुश रहो कि नहीं? हमका पैसा कौड़ी रुपया से काहे से मतलब नहीं, हमका बस तोहरे साथे रहे का है। अरे यार, ई सब गलत आए, ठीक ना आए। अरे हम कहेन ना तुमसे कि पैसा कौड़ी थोड़े इकट्ठा कर ले तो हम बारात लेके तोहरे दुआरे आइत। का मतलब तुम हमसे प्यार नहीं करत? अरे यार हेमा, समझे कोशिश करो, ई ठीक नहीं न कुली। हम नहीं जान का ठीक है का नहीं ठीक है, हमका तोहरे साथे रहे, बस तोहरे साथे रहे। चलत कि नहीं चलत हो कि अबहिन बताई तुमका हम अच्छे से लतियाई दई। चलो, नहीं मनतू तो चलो, आ हमरे टुटाई पुटाई मड़इये में रहा चले, चलो। या हुई ना बात हमरे डार्लिंग, चलो। हे भगवान, का जवाब द्यावे अपने घर वालेन का? का जवाब द्या? जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, अरे प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया कोई चोरी नहीं की, तो छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। बात तो तुम सही कहे यार, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, अरे प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। आओ हमार हेमा डार्लिंग, आओ। यह तब हेमिया आए जानो, ई कौनो लौंडवा का साथ है। बस अब हमका तोहरे साथे जिंदगी बितावे का है, हमका अपने घरे अब लौट के नहीं आवे का। आज चलो तोहरे घर में रात रुकी चले, काल कोर्ट मैरिज कराए लीन जाई, आराम से जिंदगी भर रहा जाई, शादी ब्याह से छुट्टी झंझट से। अरे राम रे राम, ई तो भाग के जाए रही कौनो लौंडवा के साथे। मोटका भौजी का हमका बतावे का परी जाए के। अरे दादा रे दादा, निखारी गए। जल्दी जाए भौजी का बताई जाए भैया हुनका। काल मेहरियन का बोलवाए के चौर और पछरवाए ले, अब कई दिन रहिन गे हमारे नंदा का शादी का। चली जाए हियाँ से, अपन छुट्टी मिले दुनिया भर के बेवाल से। नहीं तो जब से सयानी होई गई धरती नहीं धरती। अरे ए मोटका भौजी। का है छेदाना बच्ची? अरे ए मोटका भौजी, तुम हियाँ बियाहे का तैयारी करतू हेमा कि हेमा भाग गई? ई का कहतू छेदाना बच्ची? ई हेमा भाग गई? हमारी नंद के बारे में बात करतू है? ए मोटका भौजी, हमार विश्वास नहीं करतू, हम अपनी आँखिन से देखा कौने लौंडवा का साथे। अटैची में यहाँ कपड़ा वपड़ा सब भरे, बैग वैग, कहती रही, काल कोर्ट मैरिज कराए लिया, अब ना उबे लौट के घरे, हम जाए जाए। हे भगवान, जाहे के डर रहा वह भवा, वही लौंडवा से बतलावा करत रही, और इतना समझावा है कि वही लेबरवा से बियाह नहीं करे का, इतना नीक नीक रिश्ता, और लखनऊ में यहाँ तय करावा लगवावा गवा है, बताओ वही करमावा करी नी। हरामखोर नहीं के, आय, पूरी कहानी जानत रही तो आज तक का हमसे कुछ बताए है कि कौने लौंडवा से बात करत है? रह जा तोहिका तो हम आज बताई था अच्छे से। तोरेन कारण हमारी बहिनी घर छोड़ के गई है, आय, नहीं पहिले न बताई दिहे होती तो हमारी बहिनी आज भागे का नौबती पर ना उतई। आय, हरामखोर नहीं के, कंट्रोल न कर पाई ना हमसे बताए। ए जी, एमा हमारी कौन गलती? हम तो सोचे रहन बियाह शादी होई जाए, अपने घरे दुआरे का होई जाए। जौन है तुमसे बताई, अब पता नहीं जौन है कि उनका मारो टूरो कहूँ, सयानी जवानी हाथ वाथ लगाई दियो है, कहूँ लाग बीगी जाए तो टोला मोहल्ला गाँव गतरी हमहिन का दोष दई कि भौजैवा मरवाई थी। हरामखोरो, जब पहिले बताए होतू तो आज का ई नौबत ना उताई। अरे भैया, ई का करत, इमा भौजी कौन गलती? ए हमारी बात सुना, पहिले भी तो बताई दे तो तू उनका मरतू आई, का इज्जत रही जाते हमारे पंचन के? हरामखोर नहीं के, अब ज्यादा इज्जत रही गए है, पूरे गांव में नाक कटाई लीस हमारी, आय, बैठे उठे लाग के छोड़ीस है, जब तो बताए होती तो आज का ई दिन ना देखे के पड़ती। आय, तोहू निखर हमारे घर से, निखर यहाँ से। ए जी, हम का करी, एमा हमारी कौन गलती? अरे, ई का करत बनवारी भैया, ला ऐसी, ला मोंगरी, भौजी कौन गलती है एमा? अरे भैया, हमका काहे मारियो? हम कही तो निखर यहाँ से, तोरिन सब धरी गलती, बताए होती तो आज का ई दिन ना देखे के पड़ता। निखर हमारे घर से। निखरी तो जाइत है, बहुत पछतइहा एक दिन, हमका बिना गलती की घर से निखारत है जौन। हमारी आँखी फोड़ दियो, वही के बाद ही हमारी कौनो गलती नहीं, तब ही ना हमका ई घर से निखारत है। ए भैया, एमा भौजी कौनो गलती नहीं ना, बिना गलती के भौजी के निखारत हो घर से। तो बहिन फिर छेदनिया प्रसाद पाई जाई है हमसे, नहीं भाग जा अपने घर का, ये हमारे घर का मैटर हुआ है। ठीक है भैया, हम तो जाता ही है ना, जौन सच्चाई रही बताई दी ना, अपनी बहिनी के गलती का सजा अपनी दुल्हन का न दियो। जाई जाई, एक दिन पछताइहैं बहुत, एक दिन बहुत पछताए वाले हैं। वो हरामखोर जौन भाग के गए है ना, वही का तो ई घर में हम कबो लौट के दोबारा जिंदगी में कदम न रखाई देब, हमेशा हमेशा के लिए मर गए हमारी खातिर। देख लिहा भैया बहिनी, देख लिहा बहिनी होरी, नंदन खातिन चाहे नीक करा चाहे बेकार करा, आजकल भलाई के जमाने नहीं। हम तो सोचा कि चलो ना बताई, अपन नीके सूखे बियाह हो जाए, अपने घर का जाए, छुट्टी पावे। आ वही हरामखोर भाग के भाग गई, नाक कटाई, ऊपर से हमारी जिंदगी बर्बाद कई दीहिन। तब भैया बहिनी होरी, भौजी चाहे जितना करे नंदन के प्रति, कौनो कौनो गलती होई त भैया भौजिन का कहिहैं, मने अपनी दुल्हन का कहिहैं, बहिनिन के गलती कब्बो ना देखिहैं। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी हो बहिनी भैया होरी, जरूर कमेंट करके बताएं। नंद हमारी भागी, जिंदगी हमार बर्बाद कर दीहिस। बाकी दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर दिहो। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।